हेलो, नमस्कार, प्रणाम भाई लोग, हम चंदे गुरु। भाई लोग, देखा हम कहाँ खड़ा हई भैया। ई रोड हउवे जौनपुर टू मिर्जापुर, वाया रामपुर भदोही। आज भैया केतना दिन के बाद हमके फिर से सौभाग्य मिला कि यह रोड पे चले के मौका मिला। भाई लोग, हम तोसे ई कहै चाहत है कि जौनपुर जिला वाले और भदोही जिला वाले के आदमी अगर मरही भैया, तो सबसे पहिले भैया वो स्वर्ग में जइहीं। काहे से भैया वो नरक तिही भोग लेत हैं। हाँ, और सबसे खास बात भैया कि अगर वो रामपुर के अगल बगल के हैं या भैया यह रोडवा पे रोज चलत हैं, तो भाई साहब, वो तो भाई साहब यमराज के पहिले वाली सीट, मतलब यमराज के बगल वाली भैया अगला सीट बैठिहीं, जाना जितना रामपुर आसपास वाले या रोज चले वाले हैं। तोसे बतावत है भाई साहब ना, ई रोडवा भाई साहब इतना हचक हचक गड्ढा बा भाई साहब कि तोसे का बताई। ये देखा बसिया कैसे जाता, देखा। ए या, ए देखा या। अरे भाई बस कर, जवन जवन भाई साहब पाउडर उड़त ना, हम तो सोचत है रामपुर के आसपास वाले भाई साहब पाउडर लेत लेत भाई साहब ना जइहीं तो यमराज के लगे भैया अगले सीट पे बैठिहीं, जाना। ते देखा भाई साहब, या एक जने आवत हैं। अरे भाई, पालागी, देखे या भाई साहब। इधर बर्बाद हो जाता है गुरु, जौन रास्ता बाटे फोर व्हीलर लेके। आई देखा भाई, खड़ा हो वीडियो बनावत है तो पहचान लेहन जाना। अरे गुरु, अरे एकदम चलत चलत हम लोग गाड़ी खड़ी है बेटे गुरु। अरे गाड़ी तो बर्बाद हो गई। भाई लोग देखा, ई दुई बार चार बार इनकर गड्ढा में गाड़ी पटकी ने, भाई साहब आगे जाए खड़ी होइ गई, गाड़ी जाए नाहीं पावता। तब बतावे, रोड पे चले का अनुभव तोहार कैसन लगता? अरे, एकदम जिंदगी नरक होइ गया बेटे, अनुभव बाटे, एकदम पाउडर हुआ, एकदम गड्ढी गुड्ढा। देखा, बताई का भाई लोग, रामपुर वाला रोड कैसन बा? भैया, जात है हम भदोही चौरी कॉमेडी वीडियो शूट करे बिना भाई साहब। आज सबेरवा यार भाई साहब खाना पीना खाए के निकले, आलू और टमाटर के भाजी बना रहा जाना। पहले ट्रकिया देख ले भाई साहब, तब बताई। अय्या, गर्दा दिन उदास रहू, जाना। तो भैया, दरअसल ना, काल भैया 40 रुपया पौआ टमाटर लिया रे भैया, आलू टमाटर के भाजी सबेरवा खाए ले रे। हम कहे भाई साहब, रामपुर से 7-8 किलोमीटर चले भाई साहब ना, हम खड़ा होइ गए। हम कहे भाई, इतना महंगा टमाटर खाए है भाई साहब, अगर उलझार के बहरवा फेंक दे तो भाई साहब घाटा लग जाए, जाना। वही भाई साहब खड़ा होइ गए भाई साहब, चलते पानी ओनी पी ले, रच्चा सोहता ले भैया, टमटरवा भजिया अंदरवा चली जाए। तो देख लो भाई लोग, अगर इधर आसपास के जितना लोग हो भाई, तो कमेंट करके जरूर बताओ भैया जी, रोड पे चलाब एक बार। जाते यार, हम शूट करे, देर होता। चला भैया, सबके धन्यवाद भाई साहब। तो भैया, रामपुर, भदोही, जौनपुर, जे जे हो भैया, कमेंट जरूर करा। Love you.